लाओ घूम के देखी तो के आए पीछे गनवा गावत है। अरे बिजली, तू हो? बड़ी खुश नजर आवती है आज तो। खुश नाहीं, आज तुमसे हम जवाबी सवाल करे आई ही। तो कल्लू तैयार हो जा, आज तू हमरे सवाल के जवाब दिए के ताईं। अरे या मोरी मैया, ई का कहती है बिजली आज? लागत है आज बिजली अपने बिजली गिराए का। का हो कल्लू, का बात है? बड़ा फुसफुसाता हो अपने मने मनवा। खुल के बोलो, का बोला चाहत हो? हमरे सवाल के जवाब न दे पाबो का? अरे बिजली, ई का कहती है तू? हम वह तोहरे सवाल के न जवाब दे पाई? पूछा, कौन सवाल पूछा चाहती है तू आज हमसे? ठीक है, फिर तैयार है हमरे सवाल के जवाब देत ताईं? हाँ, हम तैयार है तोहरे सवाल के जवाब देत ताईं। तो सुना, ला, ई आए हमार सवाल। कहवा के लाल मिर्ची, कहवा के बंडा हो, कहवा के लाल मिर्ची, कहवा के बंडा हो, कौन जगहिया कल्लू रहे हरदम ठंडा हो, कौन जगहिया कल्लू रहे हरदम ठंडा हो? बस यह इतना सवाल? एक तो हम चुटकी भरे में तोहे बताए सकी थी। बतावा फिर, अगर बताए सका था तो। ला सुना। बम्बई के लाल मिर्चा, बम्बई के लाल मिर्चा, फैजाबादी बंडा हो। जम्बू नगरिया हरदम रहे बिजली ठंडी हो। आही रे दैया, कल्लू तो बड़ी सफाई से उत्तर दे दे। आही रे दैया, कैसे कलुआ के चरित्र बा। आही रे दैया, कैसे कलुआ के चरित्र बा। बस होई गई बिजली, अब तू बतावा हमरे सवाल के जवाब। बहुत सवाल कैले हो तू हमसे। का हो कल्लू, तू हमसे सवाल करबा? तो फिर का, का तू ही सवाल करे जाना तू, हम नहीं करे जानी तो हमरे मुँह नाई ना। चला फिर पूछा, का पूछा चाहता है? बतावा फिर, अगर तू हमरे सवाल के जवाब दिया चाहती है तो हम पूछत ही, बतावा तू हमरे सवाल के जवाब। कहवा के धोती सुंदर, कहवा के साड़ी हो, कहवा के लहंगा पहिन के नचबू तू बिजली हो? बस कल्लू, बस यह इतना? अरे इतना तो बतावा तू पहिले। ले फिर सुना एक जवाब, बहुत आराम से एक जवाब हम तुम्हें देबे। कानपुर के धोती सुंदर, कानपुर के धोती सुंदर, बनारस के साड़ी हो, कानपुर के धोती सुंदर, बनारस के साड़ी हो, जयपुर के लहंगा पहिन के नचबे हम कल्लू हो। जियो बिजली, जियो, जियो, जियो। तू तो आज हमार दिल खुश कर दिहो।